ए में बहुत सुंदर लागत। ले जा अपना भौजाई, ये जान ले। ये तो झरे दादा है बे अपने गौना का। अरे। ये हमार खराब हो गई है ऐसी ना। चोरन से परेशान है। एक तो सुअर मारत हिन, परेशान कइ देत हिन, और ये सारे मछरी मार ले जात हैं। दिन रात यहीं रखावत रखावत हम जाइत हो जाए, और नींद इतनी तगड़ लाग बाटे, अब मन कहत बा जाई सोई। अरबत ऊँख रही है, चार जात है। और ये तो कहब जा चली जा, तुहिन जा चली जा, जवन है रच देख आवा दिने में, तब हम दिने में सोई लेवा करी, मगर ये आवे खाली न रही है। जा तू चला जा, तू चला जा। अब नींद के मारत एकदम जान ला, हालत खराब बा बाटे। एक तो नींद इतना तगड़ लग गई बाटे, कहूँ भीड़ न जाई। हो मत, देखत है, इतना नींद लाग गया, मगर ये हमका सोवे ना देत। आज हम सो भी देखा जाए। इतना हम चना बोए रहे, बतावल है, जितने हियाँ के मेहरारू हुआ ना, सब खोट के लइ जात हन। उनका ई नहीं समझ में आवत कि जेकर खेत है, उहो खाए कि नाही, सारा खोट के लइ चले। यहाँ लड़कियाँ बहुत हरामी हैं, जैन सारा चना उचार के लइ चला जात हिन। एको दिन देखब ना त मारब ऊ डंडा, ऊ डंडा सही। सोचे चना बोए ही, बाद में फरे तो चना मिले। चबाए खोई जात, पूरा चना उखाड़ना है यहाँ। एको चना देखात नहीं बाटे, सब खोट लगी यहाँ। भतार गाड़ो हरे, उनका हमरे खेत मिलत का खोटे के? ऐसे हुआ उ बोए रहे सरसों, सरसों चाल ले जइही। हियाँ चना बोए ही, एको देखात नाहीं बा, हमार मूड खराब होत है। चली घरे तौ, एक जने यहाँ पसरा होइहीं, उनका नदी गाड़ू कोनो काम ही नहीं है। कहत तो कमाई, कमाई ही न, उहे दिन भे उहे तलाव, दिन भे उहे तलाव, दिन भे उहे तलाव रखावत रही भगवती गाड़ू। का जनी का तलाव में रखा है। चल तही बतावे नहु के आज हम। का नदी गाड़ू दिन भे ये तारा रखावत रही। भाई जगाड़ू, चलवत हाँ एक काठी, इनका कुछ सुझावे नहीं करते। उठबा के आए तो, भाई यहाँ कुंभकर्ण के एकदम बापई। अरे सोवै देबू ना, घरा सोवै देबू ना, यहाँ सोवै देबू, आई गए तारा पे तो सोवै दे हमका। उठा दा कि नहीं तू? अरे तो सोवै न दे, उठा का दा कि बताई, नहीं? अरे हम तोर पति है कि का वही रे, मार झंझोर के बहाई दिए तहे तही। पति जाए तेल लगावे, हमार दिमाग सटक गए, समझ लो उठा ले डंडा, अब पीटे लागा बे का जान जा। तई मेहरारू है, कचाही है, मारे है परेशान कइ दिने, सोवे न दे, एक घरे न सोवे दे, हियाँ तारा पाई गए, इहो न सोवे दे, हियाँ हमका। जौन घर दुआर कमो के करे, ई पसरा रहबे के टाठी खाए के तो। हाँ, मैं खाता है, तू तो कम खात। झुमका टूट गया है, तोहका रोजी ना होत गया है। हम देखत हई, पड़ोसी मेहरारू इतना निक निक झुमका पहनता है, वो सोने के। अभी गाड़ू तोहरे आग लागे, तोहरे कमाई में। सारा दिन ये तलाव, सारी रात ये तलाव। हम कहते जवन अपने रहे, उही में गुजारा करे के चाही। दूसरे के देख के हमरे धन ना होए। जवन अपने मेहनत कइ जात, वो होता है। एक एक टाठी खाई सरकाय देबा, तोहसे होती ना, मतलब है ना दाल है, ना नून है घरे में, ना तेल है, ना मसाला है, कहाँ से बनाई? तू जा कमाए, हम ना जानित बस। हम कमाए मार के तहूँ जाबो बना। कैसे ना जाबा? ये सब मार मछरी मार ले जाते हैं। के का रखा है? तू अब रखावे? दिन भर जब रात में पसरा रहबत त मरही न का? बड़ा तोरे हाय लालच, हाय लालच, कितना हमार होइ जाए। हम ना जानित, हमका पैसा चाही बस। ये रहा, उहे में संतोष करे के चाही, तू तो परेशान होइ जात हो। दुनिया है इतना मेहरारू परानी, दुनिया कमाए खियावत है, नीक नीक ओढ़ावत है, हमही ने के हमरे किस्मत फूट गई। Oh no! तो जात ही कामे। हाँ, संतोष भाई, ये किए न, उनके बोलाए रहे न। देख के जान काम वाम हो। लेकिन जात तो है, लेकिन लौटे जी। चिट्ठी आवे तब जानबू। वो तो कहती, कमाए के लेके आया चार ले आओ, जवन होए, तोका मिले पैसे संजग बस ने। ठीक है। माय पता नहीं पैसा लेके आवत है कि नहीं, से सारा दिन रात सोवत रहत है। हमरे तो बड़ी टेंशन हो गई है, न ढंग से खाना, न पीना, न पहनना, न ओढ़ना, एकदम जियरा हमरे नरक हो गया है भगवान। चलत ही आज झरे दादा खिए, हमार दूधे के पैसा बा। आज भियान, आज भियान कहत हाँ, ले जानत हैं, दे नाहीं जानते नहीं। बिना माँगे पैसा लौटोब ना। कहो केहू बाटेन कि नाहीं? अरे झरे दादा, हाँ हो। दिखाता ही नाहीं है, कौनी ओर गा है, कहाँ है? अरे दादा, हाँ हो। ए झरे दादा। के है हो? के आ बोलावत है? देखत हा, अभी कौनो बोलावत रहा ना, वही तो देखाता नहीं। देखे में बहुत सुंदर लागत है। बुढ़वा इतना बढ़िया मेहरारू रखे बा, देखते ही निक लागत बा। का पनियाऊ भाई, का खिसिया न पोरत है? ले आई रहे हैं, हाँ, जब देखा तब आज भियान, आज भियान रटे रहा जा, आज हमका चाहिए हर हाल में। आज भियान, आज भियान, तू दुनो जने करे है। ये ले जा अपना भौजाई, ये जान ले। का कहा था? अरे वही पैसवा। केस पैसा? हम नाहीं जानी तो नहीं अपन देही, हम नाहीं जानी। दादा से कहा, हमसे जिन कहा, अब जा हियाँ से। उनसे मांग के, चाहे जहाँ से, चाहे तू लइ आए, हमका दे। एक तो दूधे में पानी मिलाए देबे, और आए कहता है, "पैसा द पैसा।" केस पैसा? हम नाहीं जानी, वो नहीं जाने ही अपन। किधर का कहा तन पैसे आज भारी पड़त बा, हाँ? हम दूध देब बंद कइ देब, तब पता लागे। फिर पास नाहीं बा। एहे मारे उनसे कहे थे, केहू के उधार बाड़े जिन लेवा करा। दुआरे में नहीं बार बार आवत ही, अच्छा नाहीं लागत रहत। हम तो इनसे उबियाए गई रही, मन का छोड़ के कतौ चली जा। मेहरारू पठाए जा, चला जा कमाए, उनके काम ही नाहीं चला। अब वैसे हम का कहबै कि आज पैसे नाहीं पाए हैं। चली देखी जवन होए। ये तो आ गया, आ गया। हाँ। चलो बाजारे चली, झुमका ले। हाँ? चलो झुमका ले। पैसवा, पैसवा। तो रहबे नाहीं केहन तो कमाई नाहीं चलत, कहाँ से पैसवा देई तोहका? नदी गाड़ू एकदम दिमाग खराब करके धर दे। तब का करे गए जाते का? गए तब कामे हम कहे चलते हुआ काम चले हो तो ले आओ तोहका दे दे भाई। चला जा खाना जा खाई। कमाई धमाई है ये ना, शकल दिखावे आया है का? चले जाया हियाँ से। तो का करी? अगर अपने बाप के बियाहे में हुआ, कमाई धमाई नहीं, कई दिन से आज कहते जा कमाई ले। तो कमाई तो घर है, जब कमाई भवई नहीं की तो का करी? तो जा, घर में जगह ना बाटे, ना कमाई खेउबा तो हटा, भागा हियाँ से। देखा, मनसेधू कौनो गिनती ना है, खाली ये पैसे पे लोभानी है। लंबा हाथ मारी, तब ले एकर जरूरत पूरी होए। अई बा बहुत लालची, हाय पैसे, हाय पैसे, मनसेधू ना दे। देखा। भैया। यार, अपना सेमरिया में अकेले दाबे यही। हाँ यार, खत्म, सारे लुकाए बैठे ना हो, इतना पैसा लेने, कम कम 3-4 लाख रुपया है बैग में। सही कहत है, हमरे को भी डर लागत बा। ऐसे तू हमें ना आ गया यहाँ गैंग में। अब गैंग में का बताई, मेहरारू हम तो चीज पूरे नहीं कर पावत ही। लालची है, हाय पैसा, हाय पैसा मांगत है, हम कहे अब चलते ही चोरी करबे, ये जात है। हाँ, हाँ। इन्हें चले लूट ले। अच्छा। आधा तोहार हो जाए, आधा हमार हो जाए, हमरे मेहरारू के इच्छा पूरी हो जाए। तब तो बहुत बढ़िया लहान बैठी है। हाँ, चलाओ, चलाओ। चलो, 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 चलाओ, ना तो वो हाँ यार। अरे हे रे, सोसाइटी में चल जा। हे मड़हिए में ना आओ। हाँ, हाँ। जगह बहुत बढ़िया है। तख्ता उख्ता बढ़िया बा, बढ़िया। हाँ, हाँ, और सही मछली देखत होई। पैसा ही पैसा हो। बस, चलो, भाई, ये नहीं, भगा, भगा। छोड़ दो। अरे भैया, जा भैया, जा, जा। ना खोलेगा। अरे, हे, हे, ये तो झरे दादा है बे अपने गौला का। अरे, अरे भैया, अरे भाई, ये छोड़ देना है, एक लात दे। ए, जा दिया। जा, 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 भाई। अच्छा, ये कब से ये काम शुरू कर दिया? का बताई, मेहरारू को हम इच्छा पूरी नहीं कर पावत है। रोज फरमाइशे ढकेले रहे, रोज फरमाइश। हम कहे अब चोरी करबै। अब दुई परदेसिया तुमसे देखात रहे, हम कहे चलते ही। मतलब, गाँव में मनई यहाँ चोरी करे खातिर? अरे, तो हमका का पता? हमका का पता कि तू से गाँव के है? ई तो भाई देखा था हमरे मड़हिया में तुसे बैठे रहे, हमके बस बहुत अच्छा लहान मिले। चला तोका घर लिया चली, तोरे मेहरारू लगे, चल। अरे नहीं भैया, नहीं, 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 मैं मोटकी बहुत मारे। चला, चला भैया। लेके घर लिया। चल, चल, चल। अरे, चोरी करते हैं। चोरी करते, सारे आदमी बात, बात, चोरी छोड़ दे। चल, अरे, चल, चल। अरे राम रे, कहाँ हल्ला होत है? कतौ चोर हो? कहाँ हल्ला होत है? चली देखी तो। चला। चोरी, अरे चोरी कर। ए, करिए, वोट डाला था। बड़े हथवा से मसक दे। ये है। तोहार मनसेधू इनका चोरी करे भेजे हूँ। अब तोहार इच्छा नाहीं पूरी कइ पावत रहे, कौनो फरमाइश नाहीं पूरी कइ पावत रहे, तो का करी? तो का ये चोरी करे बाकी रहन का? तू कैसन मेहरारू है, आपन इच्छा पूरी करे, इनका चोरी करे भेजत हूँ? पैसा नाहीं कमाई सकते, भैंसा मोटान है, दो पैसा कमाई। एकदम जिंदगी हमार खराब होइ गई है, ऐसी नहीं। बतावल भाई, यार छिनैती करते हैं, बैग लेके भाग लेहन, एक परदेसी हम कहे, अब तो पूरा कइ दे भाई। अब का बताई हम? बिगाड़ू, तोरा साथे हम रहबे न करब भाई, जगाड़ू चोरी चमारी करता है। तू कैसन मनसेधू यहाँ यार, तोका कमाए खाए चाहे, ये तरीके शरीर लीने हट्टा कट्टा, भैंसे से मोटान है, तो घूम घूम चोरी करते हैं। अब चोरी का, अब पड़ोसी अरे चोरी ना करत रहे ना, ऐसे रास्तों में मिल गए ना, अरुए परुए दोनों जने। अरे, ये सारे, ये सारे। ये रहा, ये भाई, ये रहा। अगर तोरे ना आई, चोरिन करे, चोरिन का बताए हम, कहे अब तोहार हर फरमाइश पूरा होई, का तोरे पड़ोसी खिए। अरे। हाँ, उनका मेहरारू लहंगा पहिरे बा। ए। मेहरारू झुमका पहिरे बा। गजवा हमें ना मिले, गजवा पैसा ना रहा। मार, मार। नहीं यार, अब रह दे यार भाई, रह दे भाई, तो मेहरारू को मारा जाए। जाए, गाँव बनाई है। जाए दे। जाए दे भाई। काम करे, खियाओ ना, दाता दरबार। दाता दरबार। का करी, हमको ओकर इच्छा पूरी ना होत रही। तो मोहना पर लात मार दिया था। दो मिनट का, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, सारे का। छोड़ दे भैया हमका। हाँ, उठ बैठ, कंधा करके। अरे भैया छोड़ दे, छोड़ दे भैया। चलो, चलो, ठीक है। हाँ? जाए। जाए। निकल जल्दी भाग। जा, जा, जा।